चलत हई बहिनी नौता करे नहियरे, और वही मजा करब। हे बड़की जिज्जी, कहाँ जात हियो? नहियरे जात हई, तू फिर आई गयू? हे बड़की जिज्जी, हमहू के लियाए चलो। तुहे काहे लियाए चली? आपन शकल देखे हू शीशा में? अच्छा, हमार शकल नीक नाई बाटे का? नीक नाई बा, हटा, हमें जाए दियो। जाई ना बड़की जिज्जी, तू रुकी रहो 1 मिनट, आई थे हम, रुको। का हमरे लड़कवन के लिया लेके चली आवत हियो? अपना तो दुलहिन या सज गयू और लड़कवन के देख लियो, भुल्ली भुल्ला चुआए हैं। हई देख लियो, एकरे बारे में जैसे कबो तेलवे न लागत हुए। हमरे बिटिया बेटवा के बारे में ऐसन बोलियो ना, जानियो कि नाई? हाँ तो लई जा तू अपने बिटिया बेटवा के अपने संगरी नहियरे, नक भुल्ली भुल्ला चुआए हैं, यहाँ छोड़ के ना जायू। इनके जैसे दादक धरा हुआ कि रहे से हमरे लड़कन के रोक लिहे। जाओ, जाओ, तू हमरे लड़कन के ना पानी दाना दिहु, जाओ। या बहिनी, तोहरे लोग यहीं रहियो और चाची से मांग मांग खाना खाए लेहु, तनिको ना लजायु। भले उन्हें बोल दिया ना, तू मांग के खाए लेहु उनसे। और अब 1 घंटा में हम नहियरे से आवत है, जाई नौतौनिया खाली दे के चली आई। का करे खातिर तोहरे लोग के 1 घंटा खातिर लेके चली? देखो यह बहिनी, 1 घंटा खातिर नहियरे जात है, का करे इनके लोग के लेके जाई? अरे अब क्यों देखी तो लागल इन्हन कहूँ से कि हमारे लड़के बच्चे हुए, जैसे लागल दूसरे दादा माई के हुए।